अरे हे प्रधान, प्रधान, अरे प्रधान जी, का होइ गया हो? लागत है प्रधान के मिर्गी आवे ला का भाई? अरे भाई, हम भागी ना प्रधान चक्कर में कतौ हमहू के जेल फांसी न होइ जाए। हे प्रधान, अरे भाई, भाग ना, प्रधान त गए लागत है, इनके लागत है हार्ट अटैक आई का, 13 लाख सुनते मान। अरे बाप हो, अब की एक दाईं और प्रधानी मिल जात, मजा आ जात। मिले था ये, खर्चा इतना होए कि पूछा जिन। देखी कहाँ रह गए अपन मीडिएटर। व्यस्त है? कहाँ बिजी है सुबेर भाई? हेलो। हाँ प्रधान जी। अरे कहाँ मरत हा भैया तू? अरे जवन करम करे आए हैं ग्राम सभा में टहरत है हम। अच्छा। जेही दुआरे जात है उहे दुआ चार बात हमका सुनावत है। नहीं। और का? अरे बाप रे। अब ये सब कहत हैं प्रधान जी ना आए उतन तू ही ना आवत है मुँह उठाई के। नहीं, नहीं, एक काम करा। हाँ। तू आवा घरे तब देखा जाए। ठीक है, हम भाग के आवत है। हाँ, गुड़ा गड़ी लगाई थे। और का? लई आवा क्या, काहे दुइये तीन महीना और बाकी है भैया। ठीक है, ठीक है, 5 मिनट इंतजार करा, 15 मिनट पहुँचत है। अरे, 5 मिनट इंतजार कर, 15 मिनट में? हाँ। बुलेट ट्रेन होइ गया है का? हाँ। आवा फिर। ठीक है, रखा। लावा तैयार हो जाए बाबू, सुबेरो सुबेरो काज नहीं कहाँ निकल गए। हाँ, का बाबू? अरे बेटवा। कहाँ चला गए रहे? ये तो उल्टा सीधा। कहाँ चला गए रहे? दवाई करे। का भा? अरे, ये तबीयत। तू हूँ मर्दवा, हमका बताए नाय पउते, तू साइकिल से जात है दवाई लावा इतनी दूरी। अरे ना, अब गए रहे कतौ। अरे बताई देव कर, लेत आओ करी दवाइया। अरे चला गए रहे देखा के। का होत, पेट झरत है का? नहीं, पेट ना झरत है। हैं। तनिक ये हरारत। अच्छा, हरारत है। दिन में खेते में खटबे, गरम गरम ठंडा ठंडा पानी पी लेबे, आराम से आवा करा, खावा करा, खाए ध्यान दे, ध्यान दे, ज्यादा ध्यान दे। हाँ, अब हमसे ज्यादा प्रधानी में जितना हम ना परेशान होते, तू काम कइके उतना अपन शरीर बिढ़ाई लेता है। बुलाए झुल्लुरुआ का आवत होए देखी थे तो चली माहौल बनाई, नाहीं तो गड़बड़ाई जाए। ना, ना, ठीक है। ठीक है, करत के खाए हुए ध्यान दे। हाँ, हाँ, ठीक। कहाँ मर गया झुल्लुरुआ? जा खाए हुए ले, फिर दवाई ववाई समय से खाए ले। अरे झुल्लुर। हाँ प्रधान। अरे तू आवत आ, लाद के लावे के पड़े। अरे यार, आइ गए, दुअरवे खड़ा है, कहे रहे ना 5 मिनट इंतजार करा, 15 मिनट पहुँचत आवा, है। भाग के आवा। अरे प्रधान जी। अरे भाई। का हाल है? तू तो दऊ के बदरी होइ गया, देखा तू छिन्न होइ जात है। गौनम घरे घूमई। का भा? अरे का भाई, ये सब मनई कहत हैं प्रधान जी घरे बैठा रहा थे। हाँ? घरे न बैठा रही का, खड़ंजा बिछवाई? अरे बात तो ठीक है, मनई कहत हैं हमरे दुआरे ना देखाए पइते, नो कहत हैं हमरे दुआरे। अब यार तू बतावा, हम प्रधान अही, तोहार काम लागे तू हमरे खियाँ उबे, हम तोरे घरे चलब। अरे गए जगदीशवा के माई काउ कहत रही जानता है? का? प्रधान हमार लैटरिन खाई ले। लैटरिन वैटरिन ना खावा जा, बनवाए ना आए रे। हाँ। अब 10,000 दिन। हाँ। 10,000 दई दिन, उनका 2,000 कमीशन भा जवन भा। अब तू 8,000 में लैटरिन ना बनवा सकतू? बात तो ठीक है, लेकिन ओकर जाए के समझावा ना। चला ठीक है, तू कापी कलम काम करा। दुआरे दुआरे टहरा नहीं जाए, गड़बड़ाए सब मामला। चला, चला, जवन तू कहबे तवन हो, तू ही ते नहीं, चला। हम तो कापी कलम लाई ले। हाँ। कापी कलम लाई ले, ठीक। कापी कलम का करबे? अरे तू अरे हमरे सब याद है यार प्रधान। नाम, जेकर आईडी नाम न हो, उनका नाम जोड़वावे के पड़े। तू कापी कलम एक खिले। हाँ, चला। तू रुका, हम लइया के देते हैं। हाँ, पैसे वैसे रखे हैं प्रधान। अरे यार, तू तो बैठते हैं। अरे हम कहे एक लबलबावा ना। बैठावा ना, चला यार। ई लाइट बिल है अटे। हाँ। पेना ना ली। पेना हुई हो, देखा हुई, जहाँ हिसाब पाती करत सब। देखा, एमे औरो कागज है भैया, बनाई संभार के ले दे। चला। अरे। आवा। छतवा के ताने बाबू हमरे। छतवा रुक यार। पिछवा डारे यार तू। अरे का करी? बतावा ली, ई हमरे घरे क हालत है। आज कॉलोनी पाए होई त अइसन न होत, आधा फना है, आधा ना बा काम पूरा। आवे भगवती गाड़ू अपनी वोट मांगे आवे, इनके घर घामे छाए दे, भले हमार ना छावा है। बताओ भाई। भौजी देखे बहुत लड़ंकू वहाँ। हमारा प्रधान कैसा हो? गंगू भैया जैसा हो। गंगू भैया जय। जय। भौजी देखा यहीं भाई कहत रहे कॉलोनी वलोनी आवत देवाई दे, तू माने ना। जा, तू ए भौजी, भौजी। का बा भैया? आवा, प्रधान जी आवा। आवा, नमस्ते, नमस्ते। नमस्ते। और भले हा? हम तो ठीक है, तू बतावा। फिर एक दाएं मांगे आए है, दे दो। का मांगे आए? ओटवा। बतावा यार, ओटवा मांगे आए है भौजी। तो? अब की देखू, 5 साल बीते वाला है, 2 महीना और रह गया है। अब की हम जान ले जीत गए, तोहर सब कइ देब। काव कइ देबा? तोहर घर दुआर सब बनवा दे, तोहरे दुआरे आरसीसी। बोलते हैं ना, हम थक जाइत है। कहा त है, सुना, ई जवन देखत या ना, बढ़िया से, ईंटे वाला ना है, सिरमिटे वाला बिछे। हाँ। अच्छा। सुना, अब ये जान ले। पंचवर्षी में का हुआ है, बस्ता होइ गया बा जमा। समझत या है? बस्ता जमा होइ गया है। बस्ता जमा होइ गया। अब की जवन पंचवर्षी आवत या है, 2 महीने बाद वो बस, अब की हम जान ले, तू हमका कह दे, तोहार घर घामे छाई देबई। अच्छा बतावा, तब कित कहा भौजी हम तोका दई देबई, ओटवा तब से देबई, उ कॉलोनिया तब से देहा नाई। कॉलोनी, बतावा। देखा कॉलोनी आए, तू बनवाए लू, अब की जिताओ तो लेंटर लाद देबई, एकदम लाद दे तोका हम। ई सब जौन सब खड़ी है, अपने दम पे खड़ा करा है। दम पे खड़ा करे। हाँ, तो तोहरन भरोसे रहे कॉलोनी दिन होता तो लेंटर ना लदवाए दे। जा देख लो बस अब की। जात है कि नहीं, हट के, जहाँ तेरा बनवा सके ना, लेंटर लदवा सके, समझा भौजी, दे दो, अब की देख। जा बे नहीं सी। जा जल्दी मेरे दुआर से। भौजी, एकदम भागो कि नहीं? अब की ये तो भाग रही है। बम कहाँ बा, यो बम कहाँ बा? अरे यार, सुबेरे सुबेरे मारा एकदम पहले बोहनी खराब कर। काम धंधा करे रहा, ठीक। अबे होई जाए, अब एक दाएं और देख ले। से हम मनई का करे, हाँ। आ गए इनके भाई। ए भैया मामा। अरे कौन ए मामा। अरे भैया, प्रधान जी आए हैं। जय राम जी की। भैया जय राम। मामा देखे, 5 साल बीते वाला है, 3 महीना और बाकी है, अब की सपोर्ट कर जाए एक दाएं बस। 5 साल तू काव देखे, पहले का बतावा। 5 साल हम जान ला बहुत कुछ देखे हैं। काव देखे भैया, देखत तो ही देखे यार। अरे अब की तोहार पतरा उछिन्न कइ, एका जान ले। उछिन्न कइ देबे? मतलब तोहका दीन कॉलोनी, एक खिना झूठ दे, लेंटर। एकर मतलब है। हाँ। पतरा हटाई लेंटर। लेंटर? हाँ, वो। अब की देखे रहे भैया। तोसे सही से एको पैसा के उम्मीद ना है हमका, तू हमार लेंटर लाद देबे। बता छोटुआ, बहुत उम्मीद करे। आँख बंद कई के उम्मीद करा। हाँ। प्रधान जी अब की एकदम सोच ले हैं। यार, तू सब प्रधानी लायक ना है। नहीं भैया, यार, बाबू। देखा, 5 साल रहन प्रधानी, रहन कि नाहीं? हाँ, हाँ। अब देखा, जब ये पहले दांव प्रधानी लगन, बहुत रुपया खर्चा करे रहन। अब ओका निकाले में कर्जा ऋण काट के रुपया ले रहन, हाँ। लोन पे, हाँ। ओका भरे में समय लग गा। हाँ। थोड़ बहुत जवन काम भा बा, हाँ। उ जान ले कि अब जवन काम होए। अब की बात जितावत, हाँ, केहू जवन किया नहीं करके दिखाई। अब एक दाएं और जा, कहा कि नहीं आए तू? भैया, एक दाएं और हमार चले ना, हमार बस चले, तो का कि चिरई के हगल दे। यार, इतना गिरा जी ना यार, भैया देखा यार। अरे, तू निकला था कि नहीं आई? जल्दी निकल नहीं से। लेकिन ध्यान दे, हाँ। ध्यान, अब भाई ध्यान। हाँ, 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 हाँ। कैसे यार, कई काम चले? गंगू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। मामा यार, एकदम दिमाग खराब कर देन झुल्लुर। लागत है प्रधानी का। अरे बाबू, भैया रुक जा। का जाल कहाँ तू तोहरन किए जात रहे। तोहरन किए जात रहे भैया। ध्यान दे भाई। का भा पेटवा में? चली तोहरे बवासीर का ऑपरेशन करवाई दे का? अरे बवासीर ना, पेट गड़बड़ बा, रुक जा। मामा यार, सुबेरे सुबेरे सारा दिन ही खराब जा। प्रधान तोहरन किए जात हैं। ये यार, का खाए यार? तोहरन दुआरे जात रहे भैया। दवाई खाए है का यार? अब की ध्यान द्या भैया, फिर एक दाएं जिताई दे है बाबू। अरे भैया। ध्यान देब हम, ध्यान देब। अरे यार भैया। अरे रुक जा। अरे सुना यार भैया। जा तू हगे आवा, जा, जा हगे आवा, हम बैठा है। जा हगे आवा, बैठा है। हग के आवा तू। जा, अरे। आराम से भैया। चला यार प्रधान। अरे रुक जाता, रच के देख ले भैया, जल्दी आओ भैया। आवत है। यार प्रधानी क्या हुआ, ये सारे नरक कइ दिए हैं। बैठा है यार। भैया आवा। आवा, इसे कूद जा भैया। हाँ। देखा भैया, देखा, देखा बाबू। भैया। ध्यान दे भैया, अब की एक दाईं देख ले। बात रहा भैया? भैया, अब की प्रधानी ध्यान दे ले है। प्रधानी लड़त हाँ भैया, देख, 5 साल बीता। प्रधान है ना यार, चिन्हत ना आया, गंगू। देखे भैया। गंगू भैया। हाँ, हथवा गंधात है तोहार। ध्यान दे भैया। धोए ना ही यार। का था तो धोए आई? नाही धोए जी नहीं, अब की ध्यान दे, देख दाएं और वोट दे दे। ध्यान दे दे? हाँ। का दे यार, ध्यान दे दे? भैया, तोका हम आंटी बबली का पेटी पेटी तोरी खी पहुँचाई दे। प्रधान आ तू से? का कहे यार तू? हाँ? ना यार। अरे यार, भैया, इनका ये कहा थे जीते बाद कॉलोनी दिवाई देब हम। प्रधान है ऐसे? तू प्रधान है? नहीं भैया, ध्यान दे यार। भाई का जिन भैया। तू कही थे यार, तू ना समझाता है यार। देखा यार भैया, अब के अरे यार, प्रधान होइ गया, का करे, पैसे खरीद लेबे का? नहीं भैया, तू पैसा ना। ना अभी, इज्जत से चला जा। भैया, चल, वोट ना दे। ना भैया, देख ले, एक दान भागा ना, लैटरिन एक डब्बो से मारे, चला। बहुत नरक है यार। अरे नरक है यार, प्रधान जी करे है यार, 5 साल में काव करे तू? चार बात तोहरे वजह से हम सुनी थे यार। कई प्रधान अगर आज काम करे होता तो वोट मांगे जरूरत ही पड़े। देखा पहले पूरा गाँव घूम यही सुबेरवा रहे भैया खिया हम। अरे हाँ। और का, ई तो फोन में करे भैया चोराई। ए चोराई, चोराई घरे आ नहीं? नहीं, आवा बाबू, हम घूमी खाइए ना का। जय राम। अरे प्रधान जी आए हैं आज। अच्छा, जौन 5 सालिया में एको दाँव देखाए नाहीं परन का? नहीं भैया, अब आवत है यार, देखा भैया बाबू। अरे, अब तो देखाबे करबे, अब का है, प्रधानी आइ गया है ना, अब तो हाथ गोड़ जोड़बे करबे। एक दाँव और देख ले। प्रधान जी आए हैं बेटा, कि रस्तवा तोहार बनवाइए। हाँ, बनवा दे भैया। अरे, देखत तो आ नाला होइ गया रस्तवा एमा। अरे, अब की पूरा काम कराई दे तोहार हम। ए, देखा यार, देख, पानी भर गया तो एक ही मनई जाए ना पाउत, कैसे होई? सब हो जाए अब की, अब की सब होई। एक दाँव और ध्यान दे बस भैया। देखा भैया, अब की जौन है, हम देब दूसरे के। अरे, तो मुँह तो बोलाए, ऐसे बेइज्जती ना करो भैया। 5 साल में तू कुछ करे होते तो हम दई देत वोटवा। ना भैया, एक दाँव और देख ले बाबू। अब की पूरा काम कर दे एक बार इनका मौका और दे यार। चला ठीक बा, कहत बाटे देख ले, लेकिन हम तो कहत ही इनके देब। हाँ। हाँ। नाही, मौका दे यार। सौर ऊर्जा लगवाई देब, बिजली खंभा गड़वाई देब, लैटरिन बनवाई देब, का बोलत हैं, दुनिया के तमाम काम करवाई देब। कॉलोनिया? कॉलोनी देवाई देब। हमका कुछ ना मिला है, हम अबकी देब ना, अबकी प्रधान तू होबे ना। अरे घरे भैया विधवा पेंशन बनवा लगवाई देब। हाँ भैया। रुक जा, इनका काम कइ दे, भाग इहाँ से नहीं। पेंशन उनसे तो, पेंशन उनसे तो लगवाई पड़े ना यार। यार, एकदम जान ले, नरक करे यहाँ यार। यही हाल है। यार, का कराए है भैया, तू सब यार समझा। कान्हा। कान्हा भैया। कहाँ, कहाँ, कहाँ? बाबू, जय राम जी की। जय राम जी की। 30 वोट आज तू इनका 30, 30 बाबू, एक दाँव और देख ले है बाबू, जिताइ दे है बस बाबू। हम कहत ही कैसे जिताई दी? यार, ई तो बदल के तुरंत है, बदल गया यार। कैसे जिताई दी? हम कहत ही कॉलोनी माने रहते हैं। अरे यार, इनहु का आई रही? अरे सब के आई रही यार। नौना तुहिन कटवाए रहे। देखत है, नहु नाम है, कान्हा, देखत है। हाँ, नाम लिख के लइ गया, सब कुल लइ गया, लेकिन दीन, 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 दीन। अब की दीन तोका कॉलोनी। अब की देबे? हाँ, दीन तोका। ठीक है, जिताई दे, जिताई दे। हाँ, भैया। ठीक है, जिताई दे भाई। और मौका दे बस। ठीक है, दीन मौका। हाँ, चला। हाँ। ठीक है। चला, एक मनई तो मिला अपने मतलब। चला उरा, चला घरे, अब हो गया बहुत एकदम आज सुबेरे से कंटाल। तू सब यार अपन वोटर कार्ड बनवाई लेते हैं। बंद करा यार, यार एकदम जीव कंटाल गया है, कौनो जुगाड़ ना लागत है, एका जान जुगाड़ प्रधान लगावा ना है, तब की जान ले जाई दुआरे गया, तब दुआरे से भगावा गा, एका ध्यान दे। ठीक है? अरे यार भैया, बंद कर छतवा भैया, कुछ जुगाड़ लगावा। अपने घरे जा, जा, बिहान फिर मिले हो। हाँ, जय राम जी की। हाँ, जय राम भैया। कहा तहे, कौनो तिकड़म लगावा ना है कि अब की पंचवर्षी जान ले फिर रफा दफा हो जाए। एकदम जान ले, हमार हार्ट अटैक आ जाई हो। एक काम करा। हाँ। अब हम बतावत है। हाँ, बतावा। कुछ खर्चा करा। खर्चा? हाँ। पैसा दी तोका फिर? हाँ, पक्का पैसा कम से कम 12-13 लाख दे देते हैं। अरे बाप रे, इतना पैसा। अरे यार, जवन लूटे रहा, जवन लूट के रखे हाथ का होई? हाँ, अब 12-13 लाख रुपये देबत हम गाँव में बांटब। अच्छा, रुका, हम लेके आवत पेटी दारू बांटब, बस लेके आवत है, तुरंत लेके आवत है। पैसे फेंकबे, तमाशा देखबे। हाँ? जल्दी लावा यार प्रधान जी। एकदम जान ले, देखा। हाँ। पैसा पूरा, पूरा बैग भरा बा। देखा, हाँ। 1-1 लाख कैसे गड्डी बनी सब है। हाँ। जेका समझा, ओका हम सबके डील कर लेब, बस तोहार काम एकदम खत्म। चलते हैं। जा एकदम। हाँ, हाँ, घबरा जिन, बिल्कुल टेंशन जिन, हाँ। ठीक है। आराम से सोवा। ठीक है। ठीक है। जा। मिलत है फिर संझा की। अरे बाप रे। हाँ ना, पैसा बंटवावे ले आ गए, अब की दोस्त जितिए ना बिना पैसा बंटवाए। कुछ ना कुछ करे। अरे भैया। के आ हो? अरे हम आए भाई। के आ भैया? जय राम जी। जय राम, जय राम, जय राम। का हाल है? बढ़िया भाई। प्रधान से काहे तू इतना खपा हो गया है? अरे यार, ई बतावा, 5 साल होइ गया, एको दिन देखाए परे न? देखाए, प्रधान तोहरे बिना 1 लाख रुपया भेजे हैं यार। कहाँ बा भैया? अरे यार, बा यार, तू जा गिना, मुट्ठा मुट्ठा है। यार। अपने घरे के सब वोट द्या। नाही, आराम परोक दे। अरे बाबा। अब तो हम देवउबे करब, अब पैसवा मिली नहीं क्या है, जब कौनो दिक्कत ना ना, कौनो। बिंदास रहा, जवन कहबे काम होई यार। चला, ठीक है। पैसवा दे यार, टेंशन दे लो, वोटवा नहीं मिली। हाँ, ठीक है। ठीक। चली मामो के दे के है, इनहु घर बनवावे के है। अरे भैया, ए मामा। अरे जय राम भैया। फिर तू आ गया यार। अरे आई है, काम से आई है। का भा? काहे इतना प्रधान के ऊपर खिलाफ हो? अरे यार, कुछ देहे लेन है ना, दिमाग खराब के हैं, ऊपर से आके वोट मांगता है। काम करा, तोका घर बनवावे के है ना? हाँ भैया। प्रधान कहेन कि हमार जनता नाराज ना होई। हाँ। समझता है? हाँ। यही बिदा प्रधान तोहरे बिना स्पेशल 1.5 लाख रुपये भेजे हैं। अरे यार। ठीक है? हाँ। हाँ, ऐसे तू आपन घर बनवाया और कुल घरों क वोट देहा प्रधान। अब तो देबै क्या? ठीक है? अब देब। गिने 1 लाख होए। तोहका 50 और रहला। एक करारे करार है। हाँ, हाँ। ठीक है, नोट। अब खुश आ कि ना? अब खुश है, अब खुश है, अब दे। इस प्रधान को मिले ना। हाँ, हाँ। ठीक है? और का? घर बनवा, प्रधान हो तो ऐसे हो। हाँ, लेंटर लादा। अच्छा, हम चलते हैं। हाँ, ठीक है, ठीक है। पहले खर्चा उर्चा कर, ठीक है। अहा ना का? अही, का भा? अरे आवा, रच के काम है। अरे तू इतना प्रधान के ऊपर बिगड़ जाओ, तो ना बिगड़ा जात प्रधान उरधान के ऊपर। वैसे प्रधान कमवे करे हैं, का करी बतावा? प्रधान बहुत सही मनई है, उनके पास टाइम ना रहत, आए ना पाएन। प्रधान कहेन भौजी हमरे नाराज हैं, उनका जा तू 2 लाख रुपया दे के आवले, लेंटर लादा। ठीक है? अरे, इतना अरे, गिन ला, पूरे गड्डी नहीं है, एक एक पूरा। सुना, वोटवा प्रधान ही देहू, अब देबू कि नाहीं? अब पैसा पाए दइन देबै। नाही दे उनका, 5 साल और मौका दे, कहबू तो हाल नलका उलका बोर ओर कराए देंगी। ठीक है? चलो, ठीक। अब चलता है, ध्यान दो। ठीक है। हाँ, ठीक है। भाई, बाकी है ग्राम सभा में विधायका, ओका दे दे। अरे भैया विधायक, जय राम भाई। भैया, जय राम, जय राम। का हाल चाल है? ठीक है भैया। प्रधान बड़ा खपा होइ गया रहा काहे? अरे कुछ ना, वैसे जरा सा वैसे बतिये रहे। समझा करा, प्रधान देखा बहुत बढ़िया मनई है, काम करिहीं, समझता है? बढ़िया का, हमार साथ ही ना देत रहन। देही। तो का चाही? वो सरिया बनवावे के है ना, बोर चाही। हाँ। प्रधान तोहरे लिए कुछ भेजे आए, ले, एक धैले गत्ते से 1 लाख है। अरे बस। ठीक है। यही कमी रही है। अब बोला का करे के है? अरे का करे के है? प्रधान जितावे के है, और का करे के है? कहाँ से? हैं? कहाँ से? अरे वोटवा से। चला? हैं? चला? नहीं, अभी नहीं। तब? बिहान सुबेरे हमरे साथे प्रचार में निकला। ठीक है। और सुना, तोहरे राम परो जौन होए, सब वोटवा देवे, बंटी बबली एकदम पेटी पेटी बनवाई दी। घबरा जिन। हम चलते हैं, हाँ? सबेरे मुलाकात। हाँ, सुबेरे मुलाकात होई। ठीक है, ठीक है। कबो न भूला आप। का बताई, यह मनई के माहौल देख के लागत है गई प्रधानी अब की। लेकिन हमार झुल्लू सही बताए है, लेब तो बेटा प्रधानी अब की। ऐसे ही है, कहाँ रह गए, भाग त ना ये पैसवा लेके। चली देखी प्रधान का करता, इनका हिसाब उसाब दे दी। अरे प्रधान जी। अरे भैया, आवत तो ही, हम डेरात रहे, कहाँ चला गया, बैठा। जान ले कि तोहार हम प्रधानी जात जात बचाए ले। अरे बहुत निक, यही मारा तू हमार मेन वो है, जान ले। बाप रे, इतना पैसा तू बांटे है मामा, हरी राम। अरे, अब जानता हो, कुछ पावे खातिर कुछ खोवे के परत है। अरे, इतना जिन खोवा था, पूरा खो जाई। खोई ना, जौन काम करे है, देखते ही है, अब ओकर भरे परे ना। हाँ। अब देखा, भौजी ना मानत रही, भौजी के 2 लाख दीन हम। अरे बाप रे। आए। प्रधानी का लड़त है, लागत है बिलाय। अरे, धमका दे, लूट लूट जवन धरे है, खर्चा करा यार प्रधान जी। ओकरे बाद मामा 1.5 लाख रुपया दीन। एक काम करा, 1 लाख, 2 लाख जिन बतावा, पूरा बतावा कितना ना हमरे हाथ। पूरा हम 11 लाख रुपया बांट के गाँव में आवत है। बाप रे। हाँ, का करी अब? प्रधानी चली जाए त हम जान ले। प्रधानी न जाए यार, प्रधान जी। सब प्रधान गाड़ी साड़ी ले लेते हैं, हम तो ट्रैक्टर न खरीद। अरे बात ठीक है, हम कहत है कि इतना प्रधानी पाई जाब ना उठवा, 11 लाख। अरे पौबे, बिल्कुल पौबे। हाँ, कुछ पैसा बचा बा 2 लाख, एक दे धइल। अरे नाहीं कहबे तो झुल्लू चोराई ले। नहीं, तू तो अपन बहुत खास हाँ, जितना हम तोरे पीछे परेशान है, इतना हम ससुर पढ़ाई लिखाई में करे होइत ना, अरे तो आज इंजीनियर बनाए के तो बैठे हो। 5 लाख रुपये दीन तो, अरे भाई, हाँ, गिन ले। अरे तू अब एक काम करा, है ना, ले एक रख ले, झोलवो। सब धरा हिसाब, सब को होए, जीते के बाद हम चलते हैं, तनी नहाए खाए, हमरे लाग आए भूख। हाँ। ठीक है? जीते के बाद तू काम ना कराओ। अब सुबेरे हम पैसा बराबर कर। ठीक है। ठीक है? ठीक है। जय राम जी। जय राम। हाँ। सबेरे मिले। हाँ, सबेरे मिले भैया। गजब होइ गया भैया। अरे बाप रे। गजब होइ गया, प्रधानवा के अगर बताई देब, एकरे हार्ट अटैक पकड़ ले, मर न जाई। तो सुनते मान जरूर मर जाए। उस होइ गवा। अरे प्रधान जी। अरे प्रधान जी। अरे यार, सबेरे सबेरे कवन मुसीबत लेके आया है तू? अरे हम बतावा, का भा? तू सोवत है, हियाँ हमार चैन नींद सब हेराई गया। अरे बतावा यार, तू हमार बीपी जिन हाई करा, बतावा यार, का भा? हमें सोचे ना रे, कैसे होइ जाए यार प्रधान जी। कौनो खड़ा होइ जाए का? अरे खड़ा का होई, जब से हम सुने हैं, जान ले हम खाना खात रहे हैं, टाठी छोड़ के भाग जावत है, सोच ले। दो चार छमिला खड़ा होइ जाए। अरे काव खड़ा होइ जाए, हमार बीपी जान ले एकदम हाई होइ गया बा प्रधान जी। अरे यार, तू हमार बीपी जिन हाई करा, कम से कम जल्दी बतावा का। अगर हम बताई देब तो तू कहते हो लंबा लंबा होइ जाबे प्रधान जी। यार, हाँ? चाहे जितना कैंडिडेट खड़ा हो, 11 लाख खर्चा करे है जीतब। अरे खर्चा त करे, लेकिन बताई के रहाई दे, हमका बहुत धड़कन होता है यार, हमार बीपी हाई होत बा, बतावा। अरे प्रधान जी, का बताई यार, सिटिया जवन यहाँ है ने। का भा? अरे का बताई, सिटिया जवन यहाँ है ने। हाँ, हाँ। रहाई दे, का बतावे बता, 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 का भा, सिटिया का भा? सिटिया जवन है ने, हाँ। ये 80 हो गया यार। अरे प्रधान जी, अरे सुना यार, यही बिगा हम ना बतावत रहे राजू। हाँ। अरे हे प्रधान, प्रधान, अरे प्रधान जी का होइ गया हो? लागत है प्रधान के मिर्गी आवे ला का भाई? अरे भाई हम भागी ना प्रधान चक्कर में कतो हमहू के जेल फांसी न होइ जाए। हे प्रधान, अरे भाई भाग ना, प्रधान तो गए लागत है, इनके लागत है हार्ट अटैक आई का, 13 लाख सुनते मान, 80 सीट का होई कि प्रधान गए ना। हाँ?